बतावा यार, तू तो लाइक पूरा चला था पियरवा में। एक काम करबे, इनके कहुनिया के पकड़ तो। के था भी ना हो? अरे यार, वो ऐसन बतिया है, हमारा तू खुशी के मारा बेहोश हो गया था। अच्छा, कौन बात, बतावा? बतावा तो। बगैर बताई। ए, ई का बा, ए? अरे यार, ई सब मजाक का बा हो, ए? अरे यार, छोड़ पकड़े रहे बे, पकड़े रहे तो इनका बहुत ज्यादा ऐसा थी, साकर खराब हो जे निपोरा। कई दिन यार। चले निकल रे, भाग। अरे अउबे जल्दी, निकरते घरा से, आवा जल्दी चली। जब जब हमका नैहरा जाए को तब तब हमेशा लेटे करत है तू, हमरा गुस्सा लागत है। का, कुछ कहत रहू का? हम हियाँ तैयार होके लखत है और अबे निकर के जंगुआत पूछत आ, कुछ कहत गया है? चलत ही, चलत ही, चले तो है ही है। हटाओ तो भैया। बैठी? रुकी रहा। अभी का करता है तू? अरे तेलवा नाप ली। का बा तेलवा नान का अब गड़िया में? अरे जवन है ये है तोरे बैठे में उहो खतम होइए वहीं, सब वहीं टंकी एकदम छूछ होइए। मतलब हम तेल पियत चली थे? अरे तेल ना पी तू, लेकिन तोहरे बैठे पे हमार गाड़ी पिकअप कम बतावत है। 3 अंगूर मान ला ये 1 अंगूर में 10 किलोमीटर, मतलब 30। बहावा माँ, मूड ना खराब करा, ठीक है कि नहीं? तो ऐसे देर होती, हम तेल नापे चला हैं। जना यहाँ अपना हमसे पाता ना, हमरे बैठे पिकअप कम देत है। एक काम करा, अपने बाबू को फोन कर दे, टंकी से तेल लेके चला यहाँ, हुआँ तक न पहुँच पे पूरा टंकी तक गाड़ी। हमका जब नैहरो जाए को तब है गाड़ी में तेलवा खतम होत, पहिले ना डला सकते का तू? अरे तो थोड़ी जानत रहे, बस तोहर नैहर जाबू तू इमरजेंसी में, बैठा। हाँ, इमरजेंसी में जाती नहीं, होली करे जाती, अब इमरजेंसी में जात ही हम। चला। अपने बाबू के दू खंभा उम्भा के व्यवस्था कर लेंगे हैं। हाँ, तू जहाँ जा तोका पियन के चाहे की। ओए भाई, तै रुका यार। अच्छा बा, बहुत मौके से मिल गया यार, ये गाड़ी सही दे देते हैं। काहे भी ना? अरे यार, सोमवारी यार गिर पड़ा है, जानता हूँ, उनको चोट लाग गा है। ए, तो ऐसे गिर गए, चोट लाग गई उनके? अरे पैर है ना यार बहुत। अरे तो यार, हम ससुरारी जाते भैया, छोड़े का देर होता है। 10 मिनट लागे यार, उनका लइ जब डॉक्टर लइ देखाउब बस। तू चला फिर, हम चला चलते ही ना, आवा। अरे यार, तू रहा दे जाए के। काहे? मान ला तू गया हुआ तो ओका देख ली, ओका कुछ हो गया, तू फंसबे यार होमा। अरे यार, का इतना बेकार चेहरा हमारा, कुछ होइए होगा जो फंस गया अब हम। अरे यार, हम आवत है, बस 10 मिनट लागे। अरे तो यार, हम करा यार। यही रुका रहा यार ना, अब इमरजेंसी है ना, तो हम खुदे ना कही थे यार। देरो होत रही ही, दूसरा गाड़ी हेर ले। अरे क्यों मिलते ना, ना यार, रुका रहा, यही रहा, बस आइए। जल्दी आया, हम लखत ही। यहीं रहा, बस आइए। पता ना क्या ये ज्यादा पीबे करते हैं यार। अब हमरे रंज बहुत तेज लागत है। के था का? बतावा, कहेन 10 मिनट में आवत है, आधा घंटा होइ गया, अबे लौटबे ना भैन। अरे आवत होइहैं, चोट तगड़ा लाग गो है, मान ला हुआँ डॉक्टर लगे गा होय, न रहा होइहैं डॉक्टर। हमका जाए में देर होत, यहू ना देखात बात होगा। जैसे तू है ना, वैसे तोहार दोस्तवो होइ गया है, इहो जान ले। अरे रुक जा, फोन करते हैं तुरंत है, तो होगा हलबुल। संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ सारे मोबाइल ये स्विच ऑफ कर लेन। The number you are calling is currently switched off. पता ना कब तक लौटी, अब माँ मूड खराब होत है सही सही। तो सारे कौनो लड़की मिले तो ना चला गए गाड़ी लेके माए। वहाई गेन। हाँ, ला पकड़ा। बहुत बहुत धन्यवाद भैया, गाड़ी देहे जान ले। पहले ई बतावा। हाँ। सोमवारे का हाल चाल है हो? भले या बेचारा कि ना वो? का बा सोमवारे को? इनका सालन के लिया रहा था, सारे कुछ पता रहत है। आज सोमवारे के पता लागे एक्सीडेंट होइ गया है यार, कोई गोड़ो टूट गया है। सोमवारे एकदम टनाटन ना है यार। टनाटन ना है? हाँ, पिए हुए एकदम टनाटन ना है। कहो, जब सोमवारे टनाटन ना है तो तू गाड़ी ले गा कहाँ गए रहा है? हैं? गाड़िया ले कहाँ गए रहा हो? गए रहे का तो काम रहा। अरे कहाँ काम रहा बताओ भैया? यार भैया, ठेका पे खंभा लेन रहेन, उहे पैदल आवत रहेन यार, फोन करेन, कहेन चला उते यार कतो से, तो उहे तोहरे गाड़िया पाए यार, उहे लेके चला गए। तो का करबे यार, तू हमार गाड़ी लेके चला जाबे ठेका? तोका पता हमका ससुरारी जाए के देर होता है, ओकरे बाद तू हियाँ गाड़ी इमरजेंसी बताए दे, कहा था, कहा जाता ही हुआ। यार भैया, वहीं बता दी, ठेका पे जाए के, तू गाड़ी देते, हमका ना देते। तो हम कहत ही कौनो जरूरी है इस तरह परेशानी बता के तू गाड़ी मांगा? कबो सही सही तू परेशानी में पड़बे ना, तबो तोहार केहू मदद ना करे, इहो जान ले हा। ये बतावा, हाँ? इस तरह जैसे नहीं बताए गया इमरजेंसी में, मान ला फिर हमसे कबो से बताए देबे, तो का हम गाड़ी देबे फिर? हैं? दे दे का? अच्छा, हैं? दे दे हा। आ उहे ये बतावा, काका जनी बैठी बाटू गाड़ी अब तू, हैं? तीन तीन जनी बैठ ले बाटू, ई सकरवा जाए कि ना? सकरवा कहाँ जाए? यहीं तो रहे। अरे यहीं रहे, निपुर गया सकरवा। सोझिया ये एकदम। जौन हमें ओबिल मोबिल ये सब बह गया पुचपुचाई के। यार, इतना गुस्सात का है? ला, ई खंभा गादी का पैक लाई ले ना। हमका पैक ना लेके है, हमका जानता है यार, इनका नैहरे जात, यहाँ छोड़े जाए के है, देर होती है। अरे, तो लाई ले तो जाया का आप? हाँ, पैक लाई ले, पहुँचे से पहले चला लुढ़ुक जा, हम सब पहुँचिन ना पाई नैहरे। नहीं, उसे गाड़ी सही चले, टेंशन ना लेने को। फालतू बोला ना, ठीक है ना, गाड़ी घुमावा, चला चुम मार के। का दियो? हाँ। तो ये कुछ अकेले में बात करेंगे यार। अकेले में? हाँ भैया, मेहरारू के यहाँ जानता है, मेहरारू के सामने ठीक ना पड़त बात करब। अरे तो ऐसा कौन बात बतला तू जाता हमरा सामने ना बतला सकते हैं? अरे बतावे लायक ना है ना वो। सुन ले जा यार। रुक जा, जैसे ना इतना देर रुकी, वैसे 10 मिनट और रुक जा, सुन ले, कोनो मान ला जरूरी काम होय तो। खूब जल्दी आवा, हम बता देत ही। ठीक है। अरे बतावा यार, तू तो लाइक पूरा चला था पियरवा में। एक काम करबे, इनके कहुनिया के पकड़ तब। के था भी ना हो? अरे यार, वो ऐसन बतिया है, मान ला तू खुशी के मारा बेहोश हो गया तब। अच्छा, कौन बात? चल। बतावा। बतावा तो। बगैर बताई। ए, ई का बा, ए? रुक। अरे यार, ई सब मजाक का बा हो, ए? अरे यार, छोड़ पकड़े रहे बे, पकड़े रहे तो इनका बहुत ज्यादा ऐंठा थी, साकर खराब हो गई निपोरा। कई दिन यार। चले, निकल रे, भाग। ठीक है बच्चा, मेटाबे, कौनो दिन पेना मन जाबे तोका बता देते ही। ई कौन भेष बनाए ले हा तू आपे? बतावा, लिया गए, कहेन चलत लोग की बात बताई। अहुमा लिया गए, मारे सब माँ कपड़वे फाड़ देन सारे ने। और कहे बिना तोहार कपड़वा फाड़ देन हो सब? पता ना है। हमका लागत जौन उनका मारा ही बिना चीर डाइस का कपड़वा तोहार। पता ना, अब कहे चीर देन, बतावा गए चीर देन पूरा। भले है, तब तो बहुत दोस्त के ऊपर विश्वास रहा तोहका ना, बोलाए लेन अकेले में चला गया तू। अब ना जाबे हम हो। बहुत अच्छा करा, सबक तो कम से कम सीख गया उनसे सबसे। अब कबो बोलइहे दोबारा जाबे तो ना। अरे हम ससुररिया ना जाबे अब। काहे ना जाबे ससुररिया? ई हाल में जाई हम? अरे बताए दा रस्तवा में होली खेले वाले इस तरह चीर डाइन ना। हाँ, देखाऊ वाले देखिए कहिए का हो, आइटम बम तो ले घूमत आ साथे यार का होती, लेकिन कपड़ा तो पहले न फाट गया है। हम आइटम बम ही? चला घरे, रह दे। चला कपड़ा दूसर पहिर के लिया के चला, हमका ठीक है कि नहीं? ऐसे लागत है सार कुत्ता सार नहीं क्या चीर डाय रहा है हमका। कुत्तो से बेकार चीरा है तू। इनका सब जने तो निपटब बाद में। तो कल होली कैसे बीती? अबे चढ़ी है का? अरे काकी, कल होली कैसे बीतीस? अरे मारा यार, सब बेकार है होली एकदम। केका मारा जाए? मारे नहीं, मतलब होली बेकार है यार। कैसे हो? हम तो जानत रहे लौंडवे होली बेकार खेलत हैं। हाँ। लेकिन लौंडवे बेकार तो होली मेहररुए खेलत ही यार। का भा? अरे का बताई यार, सब बतावा, अबीर माला लगाए देना, तू रंग डाल दे, का बात है, हियाँ कुल चल जाए। हाँ। सब जने रंग पीछे डावत ही, पता ना काहे यार। पकड़ पकड़। अरे तो भौजी रही हैं तो पीछे न डली हैं। इधर को पीछे डाली तोरे, क्योंकि को आगे डाल देती। अब कपड़ा सपड़ा सब चीर के पूरा उघार कइ ना है भाई, हम सबको ऐसे कह दी का होती, पता चला का होती, थाना पुलिस हो जाए। वो तो हो ही जाए भाई, गिरे का। अरे तो नहु तो सबने कुछ सहूर हो चाहिए कि इस तरह होली थोड़ी खेला जात है। तो होली काहे बरे रहत है यार, खेलाइन बरे तो। अरे तो यार, फाड़ के थोड़ी होली खेला जात है। यही बरे तो कहा जात, बुरा न मानो होली है। हाँ, बुरा न मानो होली है। कहत ही? हाँ। अरे, कल वाला कुछ मलवा लवा है कि ना बे? अरे यार, तीन बोतल लाए रहे इंग्लिश, इतना यार दोस्त आन खत्म हो गया है। वह देसिवा बचा है यार, देसिवा तू पीबे नहीं करते। देसिवा बचा है? हाँ। लावा, कल वाला उतारे का है, देसिवे से उतार ले भूमिका। तबे जब तोका कल देत रहे देसी, तो कहे हम देसी पीबे ना करे, सिर्फ इंग्लिश पी थी। अब आज कहता हमका देसिवे दे दे, हैं? अरे, तब वो वाला खत्म है, तो का कीन जाए? ना है, रहा दे, ना देब, आ जाओ। दे दे यार, एक ही। रोवा जिन यार, हम देब ना। होली बीत गया, होली की व्यवस्था रहा, होली के बाद ना है। अरे यार, कल वाला को जौन चढ़ा हुआ उतार ली बस। उतार लेबे, चढ़ाई लेबे? अरे यार, जब चढ़ाओ तब उतरे ऊ। तू रह दे, हम जाते हैं। बहुत तेल लगवावत तू।